चुलबुला क माई, जनतिन है कि यही साइत कौनो काम धंधा तो बाय नाय। नरेगा सरेगा में कहूँ कमाओ ना यही साइत मिलत है कि जाई दुइ तीन दिहाड़ी कै आई। बिना रुपया पैसा कैसे चले गिरहस्ती, कैसे राशन पानी भराई? इहै रुपयवा क चिंता हमें खाए जात बे रे चुलबुला क माई। का करी, कवन काम धंधा करी? अब हमरे लगे एक्को रुपया पूंजी नाय बची बा कि कौनो काम धंधा जाए के शुरू कइ दी, साइकिल के पंचरी के दुकान उकान खोल लेई, नाय सब्जी उब्जी बेचे के शुरू कइ दी। अब पूंजी तो चाहबे करी, पैसा वैसा हइये नाय ना, काव करी काव नाय, हमरे तो समझे में नाय आवत बा। तुहू जवन जवन दिमाग लगावत है, एक काम हमरे दिमाग में आवत बा, और तोहरे लायक बहुत बढ़िया रहे जानिया। अरे चुलबुला क माई, कवन काम आ रे? जल्दी जल्दी बताओ। अरे नेक काम में देरी ना करो। देखा, जवन हम काम बतावत हई ना, एकदम इजी बा, कौनो ज्यादा हार्ड काम नाय करे के बा। और एसे कमाई जवन बा, बहुत अच्छी खासी होइ जाए, अपने सबके घर दुआर बनि जाए एक साल में, एक तल्ला का दुइ तीन तल्ला बन जाए। हाँ, और ज्यादा मेहनत वाला कामो नहीं ना। अरे तो चुलबुला क माई, ज्यादा बुझौनिया ना बुझाओ, जल्दी से बताओ कौन काम आए, जल्दी बताओ। काम ई है कि एक ठे ले आवा भैंस जाना, और वही तू भैंस चरावा। और भैंस से जौन दुधवा दे, ओका दुधारा के बेच दिया जाए रोजे। रोजे के रोजे रुपया मिल जाए, और साथे में दूधो दही खाए मिला करे। देही बनी रहे नीक के, आराम से कमाई हुआ करे। हम तो कहते बहुत बढ़िया काम भाई, यह काम तू कर लिया जाना। हाँ, भैंसिया जौन पड़िया पड़ाव बियाए ना, ओहो के बेचे से बहुत पैसा मिलत है। कुतरी मेहरारू की मोटा काऊ चली हम भैंस चराई आए। एमे ओमे बीए उए कई के बनवारी चले भैंस चरावे आए। मोटा काऊ। कहा भाई, अपन दिमाग ज्यादा चलाया ना जाने। चराउबा तो तू भैंसी जाने, चाहे अब अपने मर्जी से चरावा, और नाही तब हमें अपन दूसर का तरीका अपनावे के पड़ी। हाँ, ठीक है रे चुलबुला क माई, बहुत बढ़िया ते तो बिजनेस बताए है। जाते लाला रुपया निकाल तो, जाई छेदी ओदी के बलाई लाई और यदवो के ले ली सथम। तीनों मिले चला जावा जाए, बढ़िया भैंस एकदम मुर्रा नस्ल के। एक के भैंसिया लिहा। अरे चुलबुला क माई, ते टेंशन ना ले रे, हमरे सब एक्सपीरियंस वाले मनई होई। ए छेदी काका, ए यादव भैया, तू सब तनी देख परख लिहा जाने भैंसिया, तब्बे लिहा, हाँ, पूरी तरह से देख परख के तब्बे लिहा। अरे दुलहिन, तू टेंशन ना लिया हो, हम जात हई ना, हमें 80 साल का एक्सपीरियंस बा भैंस खरीदे। अच्छा जा, अब जल्दी देर ना करा जाने, और जल्दी से समकेरे लौट आया। अरे ठीक है रे चुलबुला क माई, आवे जान टाइम ना लागे हमें, भाई जान और फिर आयन। चला हो बनवारी भैया, जाने लेट ना करा, नाहीं तो हुआँ पता लागे बढ़िया बढ़िया भैंस पहिले बिकाए जइहें नाहीं तो। हो यादव, सही कहत हो बतिया तो। अरे मोरी माई हो, अरे भैंस। अरे भैया बनवारी, 4 घंटा से यार देखत देखत अबहीं तक तुहें भैंसिए कौनो नाय पसंद आए। का करी सारे देखत हा, सारे इतना महंगा महंगा रेट बतावत हैं। 1 लाख, 1.5 लाख के भैंस सारे बतावत हैं। इतना रुपया लाइन ना है, कहाँ से ली भैंस? ए बनवारी भैया, हो वही ओरिया चलत देखी तो, वही कोनवा मा एक जने हमरे व्यवहारिक वहीं बेचत रहे। चला अगर हुए तो अब ठिकाए जाए तो उन्हीं ले लिया जाए, जान्या? अकाठी ले लिया जाए। हाँ चला जल्दी यार, बहुत लेट होता है। ए हो यादव, तोहर व्यवहारिक है केहू? हाँ भैया, एक जने है हमरे व्यवहारिक, चला देखी तो। अब सारे पहिले काहे ना बताया? सारे 4 घंटा यहीं दौड़ाया, सारे मार डराया। अबहीं जाए सारे कहत हा व्यवहारिक है हमार, जान पहचान के। चला हो बनवारी, चला वहीं देख ली फिर। हाँ हो, चला चला जल्दी चली। अरे यार, ई तो रात होइ जात बे, का बताई। जय राम हो गिरावन भैया। अरे जय राम, जय राम भैया यादव, और हो? ये नहीं, हमरे बनवारी भैया का एक ठी भैंस खरीदे के रहा हो। अरे तो लइ लिया भैया, बहुत भैंस बा, भैंसी कमी थोड़ा बा। अरे भैया, आप भैंसियन का दाम वाम कैसे लगाए हा? अब भैया दाम जाना कमई बा। देखा भैया, भैंस जौन है हमार, ई सब प्योर मुर्रा नस्ल के भैंसी हैं। अब भैया, ई सब हियाँ अपने यूपी के ना हुए, ई सब हरियाणा और पंजाब का प्योर मुर्रा नस्ल के भैंस हुए। अरे यार, दमवा बतावा, तू तो यार पंजाब और हरियाणा बतावत हा। देखा भैया, दाम जौन है सबसे कमई है। भैंस जौन है गाभिन है और एक दुइ दिन में बच्चा दिए वाली है, तो रेट जौन है भैंस के है 1.5 लाख रुपया। 1.5 लाख, 2 लाख, 1.25 लाख ऐसे है भैया। अरे मोरी माई हो, 1.5-1.5, 2-2 लाख के भैंस? त तेरी के, ई तो ससुर सोना से महंगी भैंस होइ गई बा। अरे भैया, थोड़ी कम करा हो यार, गरीब आदमी होई, थोड़ी कम लगाए दे भैया। देखा भैया, भैंस एक नंबर के हैं हमार, और हमें दाम वाम कम नाहीं कइ सकित हम, जाने। अरे भाई, कम कइ दिया हो, बहुत देर से हमरे सब हेरत है भैंस यार, मिलत नाई नाक को। हाँ भैया, 70-75 हजार के अंदर मा कौनो हुए बढ़िया तो बतावा यार। अरे भैया, इतनी सस्ती में कहाँ भैंस मिले? अरे मोर भैया, मान जा हो। अरे गरीब आदमी के सुन लिया भैया, दाढ़ी वाले भैया, हम तोहार पूजा करब भैया, तोहार फोटो लइ जाए के। ए भैया, मान लिया, गरीब आदमी होई भैया, 70 हजार के अंदर में कइ दिया, काठी भैंसिया दइ दिया भैया। अरे भैया, देखत है यार, बनवारी कैसे हाथ गोड़ जोड़त है। अरे भैया, दइ दिया यार राजू, एकाध भैंसिया दइ दिया जाने, 70-75 के अंदर मा दइ दिया भैया। चला ठीक है, बहुत हाथ गोड़ जोड़त है तो लइ जा 70 हजार मा। तुहूँ याद करबा कि केहू भैंस दे रहा। अरे बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। कौन वाली भैंसिया है भैया? अरे यार, ये वाली है, आगवा जो तोहरे सामने बा। अच्छा अच्छा, ये वाली है। हाँ यार, देहिया वहिया तो लागत ही बा तगड़ी, दुबरानी नाई ना, बढ़िया देह तो बढ़िया लाए। दो तनी देखा तो हो आके, देख लिया बढ़िया। अरे भैया, का देखी, हमार व्यवहारिक हुए राजू, भैंस तुहें गड़बड़ ना दइहें। भैया, दूध वूध कितना देई? दूध तो भैया ये 50 लीटर से ऊपर है दे। 50 लीटर? अरे वाह, मजा आई जाए तब तो। बस भैया, यह वाली हमें दे दिया जाना, यह वाली भैंसिया दे दिया। हमार चुलबुला के माई तो एकदम खुश हो जाए, 50 लीटर वाली भैंस आज ले लिए थी। ए यार भैया, तू का यार भैंस वैंस के ऊपर चनी एक बार चेक कर ले तू यार। ये देख लिया, चेक कर ले तू। अरे भैया, का चेक करी? इंघिया उंघिया तो गोल गोल बा, मुर्रा भैंसिया हमें लागत। अरे बनवारी भैया, बढ़िया भैंस लागत बे जाने। अब चला, ज्यादा देखा ओखा ना यार, अब रात होत बे, देखत हा एकदम अंधियार होइगा। हाँ, चला हो बनवारी भैया, हमें तो यार कुछ देखाता ही नाहीं ना। सारे बुढ़ऊ तुम्हें रतौंधी पकड़त हुए, सारे पहले बताए होते तो का लौबे ना करित। लाओ भैया, लाओ पैसा वैसा दिया फिर। हाँ भैया, दिया पैसा वैसा दिया, चला लेके चला, भैंस लेके चला। हाँ ठीक है भैया, लिया पैसा दिया थे। अरे वाह चुलबुला के माई, तै तो पहले से आरती वारती लइके खड़ी है। अरे तो भैंस आई बा नई नई, ओके आरती वारती तो करइन का परे, तब भाई तो खूब ढेर के दुधा दे। अरे दुल्हन, बहुत जांच परख के हो तब जाए की भैंस बढ़िया मिली। अरे भैंसिया तो बहुत नीक लागत बा, मुर्रा है ना? आ हो भौजी, एकदम प्योर मुर्रा नस्ल के भैंसिया अपने व्यवहारिक से देवाई है हम। हाँ रे चुलबुला के माई, अब आरती वारती कइ ले भैंसिया के। हाँ दीदी, आरती कइ लिया भैंसिया के। ओम जय भैंसी देवी मैया, जय भैंसी देवी, अब खूब खाई का मिले दूध दही अउ घी। ओम जय भैंसी देवी, ओम जय भैंसी देवी मैया, जय भैंसी देवी। अरे, ई तो बोलत बा रे, तैका पहचानत का आई भैंसिया? अरे हाँ, तो बोलत बा ई तो। हमें लागत बा हमार पिछले जन्म से एके कौनो नाता बा जरूर। ले बहिनी, आरती के थलिया पकड़ तो, हम जाई सोहराई दी, देखी तो भैंसिया का। ला दीदी, आरती के थलिया हमें दिया। हाँ, चुलबुला के माई, तहूँ एक दाईं देख ले भैंसिया। अरे, तो तू बहुत देख के लावा गबा। यादव पूरा चेक करे नहीं। भैंसिया, चल, हट, हट, थोड़ी बारी चल। हाँ। ले, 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 हमार भैंसिया। ले, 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 हमार भैंसिया, निक्कू भैंसिया। हाँ। ले, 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 हमार भैंसिया। अरे दीदी, थना वाला चक्का लिए देखा, दूधवा कितना दी। अरे, दूध ही 50 लीटर से ऊपर वाली भैंसिया, 50 लीटर से ऊपर दूध देई। हाँ। की तो, ई का बा? एकरे तो एक्को थन बा। अरे, का भा हो दुलहिन? का भा रे चुलबुला के माई? अरे, ई का लइके चला आए हया? ई भैंस ना, भैंसा या। भैंस खरीदे का रहा, ई भैंसा खरीद के लेके आया है। अरे, भैंसा आए रही? कहाँ का सारे दवा? अरे राम हो, बनवारी भाई, ये सारे दवा भागत बा, पकड़ सारे का, यही सारे मिली भगत होए व्यापारिया से। सारे दवा। अरे भैया, हम का कहन? सारे ते व्यापारिया के साथे मिलके हमें सारे 70,000 के चूना लगाई दिहिस। अरे बनवारी बेटा, मारा सारे के का।